छीटा जवानी के उड़े दहो, मनवा से मनवा के जुड़े दहो। सुतलु चदरिया तान के, तान के, तान के, टूट जाही राजा जी, टूट जाही राजा जी। चलेलु बल खा के त हिले पूरा दुनिया, जान मारे ताहर कमर करे धनिया। चलेलु बल खा के त हिले पूरा दुनिया, जान मारे ताहर कमर कर धनिया। लागत लाज न बड़ाई करा, देहिया में हमके नाई से धरा। लागेला बिजोड़ त कमर हमर बुझनी, झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी। कहा जिज्जी, सोवइ ना देबो हम्मे का? त सौते ना, तहार अखिया पकड़ पकड़ हम उठाइत है का? कि उजारित है पलकिया पकड़ पकड़ तहार हम, कि तुम्हें ना सोवइ दीत है? हई जब राग पर राग छेड़े है जिज्जी ना, यहका बंद कइ दियो जानियो। दिन का बूढ़ा ना सोवइ देते, गेहूं कटाई करवावत है, रात का तू ना सोवइ देती है। हाँ तो सो, तार ब्लड प्रेशर बढ़े लागत है का हमरे गाए से? तुहार बढ़ी जाए जिज्जी, हमार का कती बढ़ी जाए? मन कहा तहार बढ़े, मन कहा तहार घटाए, लेकिन अब ना गाए, बताया दीता है। हे ना आई तो। यहके भतार काटी के, जागी त गाना गाई, सोई जाई त मिर्गी आई। यहके त कौनो मकल ना है, ना एके जगहिन मकल बाय, ना सोहिन मकल बाय। दखिनहवा, या दखिनाही, तनिका हियाँ आव रे। का भई जिज्जी? हई भतारी काटी, जब ले जागी तब तक चदरिया तान के गावत रही, झकवारा मारे झुलनी गावत रही। अब जब सोई गई ही ना, तब जौन भुमकार छोड़त ही, नकुना बजावत ही, भतारी काटी। सोवे ना दिया है, पूरा दिन बुढ़िया ना सोवे देता है, रात भर ही ना सोवे देता है। या जिज्जी, यही मारा हम या नाई बोलले ना, तुसे गलत नाई कहिता है। हम जाने ना जिज्जी सोवे ना दे हैं। ओ हे रे मोरी मैया, ई त लागत बा जैसे बाघ गुर्रात हइन। दुइ चार जवार कर मनई डराई जाइन। का करी कि भतरा काटी के नकुनवा ना बोले। हिया जिज्जी, हम तो कहित बाई ना, ला इनके नकुनवा कुछ लगाई दिया जाए। कहूँ मरी ना जाए, लगाई दियो त भौजी हत्यारी लाग जाई हमें सबका। अरे तोहरा कहे सनी लाग जाई। नकुनवा में यहाँ रुइया खोज देबो, रुइया हलुक राती बैरिया आई जाई, खाली ये बोली है ना। तब जाओ लेके आओ रुइया। बजावा नकुना तू, नकुना, हाँ तू नकुना बजाओ, अब्बे देखियो। डर भौजी नकुनवा मइहाँ कि जाग जइहाँ तब डइबो। या भतारी काटौ थुक मारी हथवा पइहाँ। ठीक है, ठीक है, डाउ तू नकुनवा मइहाँ जल्दी से नी, न तब जाग जइहाँ तब निकार दीन जाबो घरा से नी। चलो होई गवा। चलो जिज्जी सो आराम से अब। हाँ बहिनी तू जा सो। कचुआए दिन तू सब बताइत है, भू भू धू धू कई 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 मारी नरक कई दिन जिंदगी हमारी आई। ठीक है जिज्जी, जाई तो बिन नहीं ना उठाई खाए। जा बहिनी हमहू सोई। अरे दादा तनी बस चैन कई नींद आवा है। ये देखा महारानी लोगन का कैसे घोड़ा बेच के सोवत हइन। इनके सबके आँखी दीदा नाय बिलगात है कि सूर्य भगवान मूड़े पर चढ़ी आया है, इन्हों सबका उठे के चाही। ए ललकी, ललकी, मने तुहे नाय देखात है, मूड़े पर घाम चढ़ी आवा बा, उठे के चाही तुह दुजन का, हैं? तुहिन दुजनी है गौवा में मेहरारू और क्यों नाय है? तुहू अम्मा दिन भर काम करवावत है, रात भर सुख से सोवे नाय देती है। उठा, उठा, जाई से कतना लड़ियम लाग रहत ही तू। या ना तो रात भर जिज्जी ना सोवे देती, दिन भर या ना सोवे देती ही। ए मोटका, तोरे खातिर अलग से कैसे बाजा बनवावे पड़ी तब उठबा का हो? देखा तनिकी, इनके असर नाय पड़ता है, मुड़वारी इनका खड़ी फैहा आई ता है, हमें एकदम बिया शर्म समझे है नहीं है। ए मटकी, मटकी, उठ रे। नकुना हो नाय बोलते है, बेहोश होश तो नाय होई गई ही। या ललका दखिना है, तनिका हियाँ आवा हो। का होई गवा माँ, अब कवन ऊ होई गवा? हाँ माँ, तू ऐसे बता थे, ऐसे क्यों मरीन गवा है? देख रे दखिना, हाँ, मटकी नाय जागत ही। अरे अम्मा, वो सब कला हुआ उठाए वाला, कि जना उठाई ना पारे हम्मे। पूरी रतिया गाना गाई नहीं, दुनिया का अखियाँ नाय खुलाई आवत ही। बताई काटो, न कोनो हमरे रुई लगाई, तहाँ से कहाँ चार डड़ी वही अब हम। हम तो कि ना जानी ना, अब देखो तहाँ से कजवन गत कराइबे कि दई पना मंगी है। मोटका, मोटका, ई मने काहे नाहीं उठती हुआ, भूजम लागी हो हम्मे का? या बहिनी, तनी बड़कनू फोन करो तो। हेलो, आ बड़कनू जिज्जी, आवाची हीन। भतारी काटम नहीं कई, रियागा हुआ तो का कहत है, तोरे जबानी में लगाम नहीं है। अरे रे बड़कनू, गलती होइगा, बड़की जिज्जी बोलत ही नहीं हीन। नमाची तो हन हम, नमाची तो हइये हन। करो घर का काम दोनों जनी, अब निकरी मजा। हटो, हटो, डॉक्टर साहब का लेके आए हैं, हटो आगे से। जाता ना, डॉक्टर साहब का हमरे मुड़वा पैसी जइहैं। बाप रे बाप, पेशेंट के तो 160 डिग्री बुखार है। डॉक्टर साहब, कह दो खून कमी है। और खूने के तो इतना कमी है कि कहो कि चलत रही खाली बस। ओही रे मोरी मैया, खात रही कुल कहाँ जात रहा? चला हाला खाए तोहर दीदी, मोटाए तोहर दादा। डॉक्टर साहब, कह दो नकुना मा रुई डाल के तब इन्हें मारा गवा है। पहली बात तो इनके जान ना आई है, इनके नकुना मा रुई डाल के तब इन्हें मारा गा है। ई का कहा तो डॉक्टर साहब, नकुना मा रुई डाल के मारा गा है? इनका तो केहू से दुश्मनियो नहीं रहा, तब क्या मारा इन्हें? अब इनके जान जाए चुकी है। अरे जीजी, अब का होई? अब तो हम सबका जेहलिया होई। भतारी काटा तोहरन खाती, तोहरन जाती भवा बाटे, ना तो ये हमें जुगाड़ बतावते ना हुआ ती। का हुआ तू दू जने का खुसर पुसर किहा हयो? मटकी मरी गई बा ना? आहाहाहा। निकरी अचार अब सब गए। जिज्जी, या जिज्जी, जिज्जी हो उठा, गहुआ ना काटे का तू है हम। या जिज्जी, जिज्जी, आई उठा बहिनी, भगल नाई निक लागत है, उठा हुआ। भतारी काटवा के जीव जहान नाई है, दोनों जनी भगल भगल करत है। अब का होई जिज्जी? अब तो हमसे कच्ची हलिया होई, मारा री जाबे अब हम। हम तो जाइसे सही सही बताई दिया भाई, क्यों थाना पुलिस तो ना हुए कम से कम। अम्मा हो, ललका जिज्जी ना सोए पावत रहीन, तो का कहा जाता, हम्मे बलाइन, कहिन हिया और जिज्जी का नकुना बोलत रहा कसके कसके। बस हमहिन कहन के रुई लगा दे नकुनवा में, यहाँ बस रुइया लगा दिया रहीन ना, और हम मला से जिज्जी ससुइया रुक गए हैं, मर गए हैं। भतारी काटम नहीं का तोहिन मार डारे है वह का? रुकी जाओ दोनों जनी। भाग रे दखिना ही भतारी काटी, का खर्च रही तुहे बतावे कहिया। रुकी जाओ, कहाँ जाबो भागी के, रुकी जाओ सब भतारी काटम नहीं का। देखियो, देखियो, ये सब हमरे साथ बहुत खेल खेली नहीं रतिया खाए। तब भाई का सब कितना हम गत करायन है। और जो कुछ कहिया ई का होई गल हास्य का जो भुताई के उड़ी गई। का बे डॉक्टर साहब, मोटका हमार का होई गईन? पता नहीं कहाँ, यहीं देखत देखत पता नहीं कहाँ गायब होई गए। हाय रे दादा रे, भुताए तो नहीं गई दादा। भवानी पर चाहिए रे, खोजे जाई दादा, बोझा झोंकइत का बलाई लेके आई। जाई हमहू नौटंकी में बाछा हन। तबाह भई गन ये मेहरारू से हम।